कुबेरन के इनका कहे हैं, जाए खाद बहाए दे खेते में। अबहीं बहाए दीन होई, जाए पानी दे दे, पी ले, घामो होई गा है। अरे बाप रे, इतनी गर्मी के ऊपर वाला आग मूते है। एक ओकरे बाद दूसर का मेहरारू। कहत रहे संझा सुबेरे, संझा सुबेरे में कैले नाही खाद बहावा। साला गजब बड़ी अजब चीज है सोचे वाली। एक मनई क हगा होत है, एक गोरू क हगा होत है। ये अगर अपने खेते में हगी खाद बन जाए ना, जैसे गोरू क हगा खाद बन जात है। पियास बहुत जोर लाग है, पानी पी लेई तबे जुटी लागत है। करिहैं किसानी सैया, दूर से निहारब हम। अरे वाह, अरे हमें रजऊ जुटा है, चली इनका पानी पियाए दे, घाम होई गा है। हे, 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 बस करा रजऊ, तू ता पूरा खदिये बहाए देहा। आवा, आवा, आवा। पानी लेके पानी पी ले। इतना जोर घाम भा है। तू ता चुकाई देहा, जौन 2 घंटा काम रहा, 1 घंटा में कई देहा। का जानती? अरे, बड़ा निक काम करा, पानी पी ले। गिलसिया तो ना ला रहे थे। आए पागल हा का, ऐसे उठाए देते अजुरिया आइले। अरे, तू कुल उठाए न उठाए पियावत है। अरे, पिया। कहना क्या चाहते हो? लावा। घचार, घचार, घचार। आ देखा, हमार बात सुना। एकदम तृप्त हो गया। पहले हमार बतिये सुना। का बात? बिट्टी रोवत है, हम चलते घरे। हाँ। आ एका भना भन बहाए के तुरंत घरे आवा। आ ममवा कहे हम जाए जिन, बताए देते हैं। खास कर चौराहा पे जा चाय पिए। चौराहा पे जाए के नाहीं ना। हाँ। अगर चौराहा पे गया तो ममवा मिले जरूर। आ जौन कहत ही बात सुन ला, तुरंत फटाक से आवा। चला ठीक है, एक अलग चला, हम बहाए के आवत हैं फिर। ये ठेलियो में लादे आए होते, फिर लाद के लेके जाई। चला भाई, जाना जना के खेते में जरूर। कब भाग जाए, पहले आधी मार के आए, तब मजा आए। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। तो यार एकदम भैंसाहिन नहीं आवत है यार। भैंसाहिन ना हो, भैंसी गोबर बाव, भैंसाहिन ना हो। आवत रे, खत्म हो गई। अरे अमलियान बाटे, कब से रुका है? तो वो मेरा भी मार के हमके बाहर तुरंत धोखा ही दी। चला यार, सही चला। एक छोड़ दे, एक छोड़ दे। अरे गाँव देश वाले बड़ा हुआ, देख ले कहीं दुल्हनिया रुक रुक चार गाल बतला ले तब चल। ई कहाँ गए बिट्टी? अब ला। बिट्टी, कहाँ गए? यहो बपवा के न्याय गायब रहत घर छोड़ के। हमार बिट्टी जहाँ ना तहाँ आग धई देत है, पता ना कहाँ चली गई हाक हाक के। देखी तो बिट्टी, लागत है काका खिए बिट्टी चली गई। चली एका बहाई दे। ए, ऐसे झिल्ली उल्टा, ऐसे ऐसे समेटा। अच्छा, हमको सिखा रिया है? चुई बात गया। तो सही है। लड़का बच्चा पैदा करे एकदम गत यह है। सोचे का हाथ साफ करते ही। ऐसे बांधा, ऐसे लुकावा। No, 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 no. बहाई दे बगिया में का। कबे इतना लपेट के ते सिगरेट लाए है, गांजा लाए है। भैया, वो दुकानदारो पैक करा भैया। मामा, मेहरारू हमार भले मारे। हाँ। तू हमार सच्चा वाला है। हाँ भैया। दुश्मन से अच्छा दोस्त है। दोस्त है, दोस्त। हाँ, ठीक है। दुश्मन अच्छा कहाँ होता है? ना, तू बियर पिए, हम ठंडा मारत है। कहाँ हंसत आबे? ठंडा मत पिए भैया, बियर पिया दादा तुरंत। चखना उखना ना लाए है, मोटो। सब लाए हो, देखा पन्नी में, देखा लाए हो, पन्नी में। ले। एका मार। एका मार, मारे के ना का, खा का, खा का। हाँ, एकदम पीटिए देत है। कौन का भैया का मार? एक नंबर है। भैया, मैं दुकानदारों घी मिलायब का? एकदम देसी वाला। ठंडा कम मारा ना, उतर गया है। अबे ढेर बा भैया में। हाँ, ओका समोसा, समोसा ना लाया है? समोसा पन्नी में बा भाई, पन्नी में देखा हूँ। गजब, चटनी भुला गए का तई? चटनियो देहो भैया, पन्नी, पन्नी देखा। अच्छा, यह गिरी जा। ले, चटनी समोसा, मजा आ गया। मामा, हम जानते हैं घरे जा, पगला जा। हाँ भैया। लेकिन तू है ना, सब रम पियो, गम पियो। गम पियो। हाँ। लेकिन भैया, ये जमा तो ना है। लेकिन घर परिवार बनाना है तो कम। कम। थोड़ा थोड़ा। हाँ, तो ले समोसा ले। अपने से कहाँ पीबे करी था? कम पी था। समोसा ले। रुक, चटनी। कैमरामैन, जल्दी फोकस करो। मैं तारी को पाई। का भैया? का बा बे? गंधात है। ये का भैया? अरे। कौन सारे लैटरिन में भरे? चटनी डाल आ रहा तब का। भैया, दुकानदार चटनी दे रहा ना वो। इस फुल लैटरिन भर के बहावा बा। ये हिंगे बाहर लगा यार, मैं मार तो लगा। बक सारे। ए भाई, ये कोनो दिक्कत नहीं बा, आज तू हगा खाई ले। घचार, घचार, घचार। ये बताए थे। पूरा गाँव डिप्रेस। पानी ला। पूरा गाँव बताओ भैया, हगा खाई ले। भैया, सब उतरी गए। लेकिन ये के बहाए से यार? हमें तो लगा। बात तो सही है। पहले धोआ हमका। चलो।